अरे गजोधरा, अरे गजोधरा, कहाँ मर गया सारे? अरे सार, निकरा सारे हो। अरे सारे हो, तोहका इतना नहीं पता बा कि मुहारे दुआरे घरे जब केहू रिश्तेदार आइ जाए तो ओकर देखभाल करे चाही, हाँ? ओका ऐसे छोड़ देत हो, हाँ? अरे राम रे राम, आई, आई, आई। अरे जीजा, जीजा, ई का होइया? अबहीं तो ठीक ठाक रहे, एकदम गीत गौनही गावत के जात रहे, झाड़ा फिरई। ठीके ठाक तो रहो। अरे चला मान ले अपने गाँव में, अपने देश में जौन है मार झगड़ा और बीजा रहत हो, तो रिश्तेदारी में जात हो, वहूँ काहे भिड़ जात हो, हाँ? अबे ठीक ठाक रहे, कैसे फोर फाड़ लियो, हाँ? सुबेरवा कहीं पी पाए तो ना लियो जीजा। ए सार, सरऊ, चुप्पे रहे। जब तोहरे दुआरे केहू रिश्तेदार आइ जात, ओका ध्यान रखे चाही, हाँ? कहाँ जात बा, कहाँ नहीं जात बाटे, हाँ? देखे चाही। सरऊ, तोहका लोग के चाही कि जब तोहरे दुआरे कौनो नात रिश्तेदार आवत है, खासम खास आवत है, ओकर रखवारी करे चाही कि मेहरारू के लगे चूल्हे में घुस जाए सरऊ रे। मतलब का चाहत हो जीजा कि तू लैटरिन करा, झाड़ा फिरा, त हम बैठ के तोहार देखी? अभी के कहाँ के कानून कायदा है कि रिश्तेदार होए, हाँ, बहनोई होए या दामाद होए, केहू भी होए, तो उ झाड़ा फिरे जाए, लैटरिन करे, मैदान करे, बैठा रहे तो ओकर देखे? ये सब गलत बात है। हाँ, ये बतावा, ये पूरी कहानी बतावा, कैसे फोर फाड़ लियो, हाँ? कहाँ भिड़ गयो? पी के कहूँ नदी नाले में तो नहीं गिरे रहो, हाँ? नदी नाले तो नहीं भाई, सब झुरान बाटे, हाँ? कहाँ चोटाई गयो? तोरे पूरा घर भर के मानवता नाम के चीज बची है कि पूरा घोर के पी गया है ससुर के नाती? ससुर नहीं तो। ए जीजा, ए, ये गलत बोलत है। पहले तू डिसाइड कर ला कि हम तोहार सार है कि ससुर है। जब देखा तब जवन मुँह में आवत है बक देत हो, हाँ? अच्छा, ई बताओ, जब लैटरिनिया में दरवाजा लगा बा, तब वहाँ अंदरवा का बवाल कर लिहो, कैसे भवा? अरे दामाद जी, का होइगा, कैसे फोर फाड़ लिहो? अबहीं तो एकदम ठीक ठाक रहे हो, सोए के उठे हो, एकदम नीक सुख रहे हो, हाँ? गौनही करत के जग गए रहो लैटरिन में, ई कैसे होइगा? का बवाल मचाई दिहो, कहाँ फोर फाड़ लिहो, हाँ? मतलब कि जब भी हम आई थी, तब भर जोर जोर चिल्ला चिल्ला कही थी तोहरे घर भरे के कि लैटरिन में छत डवाइ दे, छत डवाइ दे, नहीं तोहरे लोगन के जौन है सब जुहात बा, हाँ, दुनिया भर के खर्चा खटकरम करत है, टिटिम्मा करत है, लेकिन एक ठुनु छत डावे के जौन है नहीं जुहात बाटे। या अगर नहीं जुहात बाटे तो हमका कह दो, हम छत डवाइ देबै। अरे जीजा, रिसिया जिन, का है हमहू के, हमरे बाबू होरन के खुल्ले में करे के अब आदत पड़ी बाटे। अगर छता डवाइ दे तो हमें उतरत ना है। यहाँ के हमारा छता नहीं डवाए, छता डवाओ कोनो बड़ी बात नहीं बे जीजा। तो सब छोड़ा जीजा, ये बतावा भाई का, छता डवाओ बड़ी बात नहीं बा हमरे लोग के लिए, हाँ, जानबूझ के सब करवाए है। जब हमें हम लोग बैठे थे एकदम खुला खजाना लगा था तो बढ़िया उतरा था, पूरा गैस बाहर निकल जाता। ये सब छोड़ा, बतावा हमें भाई का, चोटाया कैसे, हाँ, पूरी कहानी का बा, विस्तार से बताओ, समस्या क्या है? कुछ ज्यादा चोट चाट होइ गई हो अंदरूनी तो चलो तोहार हम पोस्टमार्टम वगैरह करवाई देई। अरे सरऊ हरा, सीधे गणासा लेके बाहर जावा हमका, सास ससुर मिलके। सरऊ हरा नहीं तो, हाँ, पोस्टमार्टम करउबा हमार। अरे सरऊ हरा, एक बार जिंदा घरे पहुँच जाए, ओकरे बाद तोहका लोग देख लेई। अरे मेहमान, जबान फिसल गई लड़का के। अरे वो कहत बाटे अल्ट्रासाउंड एक्सरे कराई देई और का, दवाई दरमत करवाई देबे और का। हाँ चला। लेकिन बतावा तो भा का, समस्या का है पूरा? अये, का बताई सरऊ रे, लैटरिन में बैठा रहे, करत रहे, झाड़ा फिरे मेरे जैसे प्रेशर बनावा कि अब प्रेशर बन तो बढ़िया से काखी और निकल जाए, पूरा साफ हो जाए पेट, ससुरारी में आए है, चलिए जम के खाओ। वैसे कौनो सुतरी बम बड़का वाला फेंक दिए, मारे धड़ाम से, जैसे हम मारे धड़ाम से वैसे हुआ। हाँ। अरे राम रे, अये, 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 अये। अरे गोलवा गिरते ही मान धड़ाम से बोला। कनवा तो चू चू करत रहन, वो तो ढेर देर बैठा रहे तब आए। हाँ, अब देखा था, हाँ, तोहरे विरोधी जौन है, लपकावन उनके नल पे गवा धोए हुए है। अरे कहते हुए देवलिया में चारों के तिलड़ गए, सरऊ हरा, आन्हर हो गए, आन्हर। हाँ, न कान काम करत रहन, न आँखी, न दिमाग। हाँ, आई, आई, आई। दोनों मेल खड़ा भए तो यहाँ तक पहुँचे। अब तू सार, तू ससुर हरे, ई पूछत हा, का होई गवा? हाय, हाय, हाय। तो बहुत गलत भा दामाद जी तोरे साथे। का करे, आजकल के सारे लड़का न होन जौन है ना, 5G है सारे, 5G। पता नहीं कहाँ से इतना दिमाग लगावत हैं, पैदा होते ही मान। एक हम लोग रहे छुरछुरियो फटत रही हम छोड़ावे में, मुर्गा छाप पटाखा, अरे चुटपुटियो छोड़ाई तो नट बोल में डाल दूर बहाई। हाँ तो गोला तो बात दूसर रहन है। और आजकल सारे बताओ बहाई दिहन, कौन लड़का रहन, जान पाए ना तो गोड़ हाथ तोड़ देबे हम। हाँ। ऐसा है, जरा गाड़ी निकाल, हाँ, कपड़ा उपड़ा पहन, मेहमान के लई जा अस्पताल में, हाँ, जौन कटा पिटा पर सब, हाँ, ड्रेसिंग व्रेसिंग कराओ, इनका इलाज कराओ, हाँ। बाकी कौन सार बहाए से पटाखा गोला, ओकर खबर हम बाद लेब, हम चलत ही मनई लगाए देते, ढूंढत ही कौन लड़का है सार, पटक देब ना पिछवाड़े जान परान निकल जाई। नहीं, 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 रहे दो, ई सब करो मत, ढोंग विद्या हमरे के साथे, हाँ। तू लोग पूरा प्लानिंग के तहत हमका मारे के कोशिश करे हो, बस हम जान गए, हाँ, रहे दो। बतावा नहीं, कौनो कानून कायदा है कहूँ के ई, हाँ? बतावा कि दामाद आवे यहाँ, लैटरिन करत रहा यहाँ, ओकरे ऊपर पटाखा बहाए दे, वो बड़का वाला, हाँ? ऐसे कहूँ के हत्या करे के प्लानिंग बहुत होत है। बतावा, ड्रम खाई ई सब में, बाद में जवन बाटे ई पटाखा वाला बा। ए, का भरे गजोधरा, हाँ? ए चिरौंजी लाल, चिरौंजी लाल, का काहे बारे बड़ा सुबेरवा सुबेरवा चिल्लाहट होत बा? का बताई मंगरू काका, ये जीजा हमरे आए हैं, लैटरिन करत रहन गाना गावत के बढ़िया, पता नहीं कौन ससुरवा जौन है ना सुतरी वाला बम जरा के फेंक दिया तुम्हें अंदर भाई। अरे हदरे, तब तो पूरा पेट साफ होइ गा रहा हो एक ही बेरी में। ए मने, ई का बात कहत है? ए, बगली फेंक दिहे लैटरिन के, तो अगर काखत कुखत रहा होई तो देख हमारा एक ही बार में निकल गया होई, और का? यार, का बात करता है? हाँ मंगरू, अरे वो एक ही पूरा छता खुला रहन, तू जनते ही है कि हमरे सबके खुले में करे के आदत है, तो खुले में नहीं जाए तो छता निकल नहीं ढलवाए है, तो लैटरिनिया में जब बैठी तो खुला होए के एहसास होत हमका लोगन के, बढ़िया उतरत है, मजा आवत है, तो ऊपरे से कौन ससुरवा फेंक दिए? हाँ। अरे हदरे, ई तो गलत बात है यार, फेंक देन बतावा ले, चोटाई चोटाई गया ना, ऐसा है, ले चला इनका अस्पताल भर्ती करवावा, हाँ, ले चला हुआँ फूलपुर पाठक खिया। नहीं, नहीं, इतना नहीं लगावा, पाठक खिया जाही तो लुट जाही, सरकारी अब खुले ना, तो ले चली थी। ए, नहीं, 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 इतना नहीं लगावा, अगर इतना खूब भर्ती करे लाए, अस्पताल ले जाए लाए होते ना, तब तक बेर हो गए होते, खड़ा ना रहते, समझा? अरे तनी तो धुआं फुआं लग गवा बस, हाँ, बस। मतलब अब हम मर जाए, सरऊ हरा, ससुर हरा, तोहका लोग के मजाक लगा बा, तनी से लगा बा, हाँ? हिम्मत कइके कैसे खड़ा है तो तोहका लोग के मजाक बा। तू का चाहत सरऊ हरा, निपुर जाई हम? तू लोग तो चाहत है, जानबूझ के करवा रहा है, हाँ? नया नया तरीका है, हाँ, ड्रम टाइल वाला, सीमेंट वाले के बाद पड़ाका वाला। तू लोग आजमावत है, निपुर गया होतेन, हाँ, पड़ाका के नाम लेके मामला रफा दफा करवा देता। अब हम हियाँ एक क्षण न रुकब, जात ही, हमार बैग लियाओ, धोती लत्ता लियाओ। नहीं रुका, कढ़ी बरा बनत बा, मेहमान खाए लेता जा। भाड़ में गया ससुर तोहार कढ़ी बरा। हाँ। अरे जीजा, काहे गुस्सात है? रुका, जात है पनीर उनीर लियाओ, बढ़िया खातिरदारी करब। अरे सरऊ, खातिरदारी करा, जब जिंदा रहब तब ना, अब हियाँ हम ना रुकब। तू लोग पूरा प्लानिंग करे रहे निपोरे के हमका, हम जात ही। अच्छा जीजा, ई बतावा, आवे से पहले यहाँ मोहल्ला में कुछ ज्ञान उन तो नहीं पेले रहो? हाँ, हाँ, ज्ञान तो कुछ दिहे रहन, लड़कियाँ सब रहन, पटाखा ना जलावे ज्ञान दिहे रहन, और का, दिया कम जलावे ज्ञान दिहे रहन। अच्छा, अच्छा, तो अपने करने का फल पाए हो जीजा। हाँ, बाकी और कुछ नहीं बा। हाँ, अब दीपावली के सीजन है, पटाखा ना जलाही तो का तोहका जलाही? हाँ, दिया ना जलाही तो का जलाही? हाँ, अरे दीपावली के सीजन चला, दीपावली के सीजन में दीपा न जलाही, पटाखा न जलाही तो का जलाही? हाँ, तोहका जलाही? करने का फल पाए गयो और कुछ नहीं। हाँ। ए भैया, अच्छा भवा कि जवन तेलवा जवन दिया ना बुताए के बाद बचा रहन, उ तेलवा लठिया में लगा के लठिया नहीं ना दे हैं उनके पिछवाड़वा में नहीं, सारा ज्ञान इनका भुलाई जाता है। हाँ, पता नहीं काहे भैया, यही होलिये दीपावलियो पे पानी तेल बचावे के ज्ञान पहले चला आवत हिन। अब हमारा मूड खराब होत बा। एन अब ये तोहार दामाद नहीं रह गए। वैसे जीजा, तू अपने करनी का फल पाएगा है। चला, ओलरा बैठा। जानत ही, तू गांव भर मिल के हमका निपोरे चाहत है बस। हम जात ही। चला बनवारी, नहीं निपोर देही लोग। ए, रुका जीजा, रुका, खाए पी ला तो जा। का खाए ले? हाँ, ए गजेंद्रा, का खाए ले बे? खाएन तब, अब इनका खियावे के पड़ी लाठी में तेल। हाँ, जौन बचा बा ना दिया में तेल, वो लाठी में लगाओ, पूरा गांव के इकट्ठा करे, इनका चौराहे पर लटकाए के इनका खियावा जाए। आ एक ठुनो बोर्ड टांग दे कि इन पटाखा दिया जलावे के खिलाफ हैं। हाँ। लागत है जीजा सरवा हमार रावण के खानदान का है का? हाँ, पता करे के पड़ी। चला, चला, घेरा इनका तो पकड़ के ले जाओ। अब कुछ भी होए, दमाद तो दमाद हैं। हाँ। अरे बाप रे, ससुरार है कि कैद खाना कि नैनी सेंट्रल जेल, पुलिसों से बड़ी बेरहमी से मारत ही। आज के बाद हम लौट के आउब ना हियाँ ससुरारी में, ये सारे मारे के नया तरीका खोज ले हैं। और फूफा, कहाँ चले हो? कहाँ चले का? अपने घरे दुआरे चले और का? अरे रुक जाओ, तनी खातिरदारी करके जाओ। अबे पुन्नीलाल, के है? अरे गजोधर के जीजा हैं, ये नहीं कलिया ज्ञान पेलत रहन, पटाखा मत जलाओ, दिया ढेर के मत जलाओ, बेफजूल खर्ची है, पैसा के बर्बादी है। तोरी बहन के घोड़ा के दौड़ावई, हाँ? तोरे बहनी के बिलौजे में खड़किरवा काटई, हाँ? साल भरे के त्योहार है, हाँ? दिया ना जलावे, पटाखा ना जलावे, तो का तोहका जलावे? अरे धुनीलाल, पुन्नीलाल, सबके गांव भरे के बुलाओ, इनका पियरा में ऐसे बांध के फूंक दे, बर जाए। हाँ, ऐसे मने के समाज में आवश्यकता नहीं बा। बार दे, बार दे। अरे, ओकर जरूरत नहीं बा। हाँ, देखा, गैस सिलेंडर छोटका ले आई है। हाँ, इनके पैजामा में डाल के आगी लगा के भाग जाओ। हाँ, निपुर जाए, बर जाए, ऐसा आदमी के जिए के कौनो हक नहीं बा। भैया, ए, छोड़ दे भैया, जात है घरे, घरे जात है, हमका जाए दे, निकल सुखे जाए दे घरे, बाल बच्चे वाले मनई है। अरे बाल बच्चे वाला इंसान, अरे तू मनई नहीं है, जानवर है, जानवर। अरे हमार तो कुकुर है, वो पटाखा के साथ खेलत है, हाँ? और कौनो चूतिया लोगन, कुत्ता लोगन, हाँ? हरामी, कोढ़ी, नीच, पापी लोगन कहत हैं कि हमार कुत्ता डर जाई पटाखा से, लेकिन हमार एक ठो कुकुर बा, पटाखा अनार ऐसे रख दे तो मुँह में लेके भागत है, खेलत है, हाँ? भैया, दसौ हाथ ना जोड़ी, गोड़ जोड़ी, हाथ जोड़ी, क्षमा मांगत हई, गलती होइ गई, अब ऐसे ना कहा भैया। जवन तो कहते जलावे के होय, जवन बोलावे के होय, दगावा भैया, अरे। नहीं, नहीं, ई गैस सिलेंडर लिया है, ई तोहरे पिछवाड़े पे एका सुलगाए के, हाँ, जलाए के हो, तोहका बैठाए दे, हाँ। अरे ए धुन्नीलाल, ए चुन्नीलाल, ई का होत बाटे यार? तू लोग गैस के सिलेंडर विलेंडर लेके का करता बे? कहूँ पिकनिक उकनिक मनावे जाता का? ऐ के राहगीर मनई के छेड़ता, हाँ? अरे चाचा, छेड़त नहीं, ई वही मनई है, हाँ। अरे गजोधर के जीजा है। ई ससुरवा कहत है कि जौन है पटाखा के बर्बादी है, पैसा के बर्बादी है, पटाखा मत फोड़ो, पटाखा के ज्ञान पेलत रहेन। और ऊ तो छोड़ो, कहें दिया मोमबत्ती ऊपर पैसा मत छोड़ो, किस्मत से सीखो। हाँ, एक बार खरीदो, 10 साल चलाओ। अब बताओ, पूर्वज लोग जवन हमार लोग, भगवान लोग, हाँ, सदियों से चलावत है, पुराणों से चलावत है, दिया जलावे के कहत बाटे मत जलाओ। ऐसा है, हमरे घरे दो तीन दिया में तेल बचा बा, आ लाठी खड़ी बा मुहारे पे, बढ़िया वाली, हाँ, माघ मेला से लिया रहे। जाओ हम तेल लगाए के इनका पिछवाड़ा में रहे तो सारा ज्ञान भुलाई जाए। हाँ, पकड़ सारे का, कौन आवे? पकड़ सारे के, मार मार, तोड़ दे। हाँ, चौराहे पे सारे के लटकाई दे। कौन आ? भाग भैया भाग, नहीं आज छोड़ही ना, मार डही, मार डही। दे दे, देखा था, झोरा झंडी छोड़ के भाग गवा। वैसे इतना चिरकुट मनई है, झोरा झंडी में होई ना कुछ। ऐसा है, चला गो जौधर किहाँ, उनका कह दे कि ऐसा मनई के बहिष्कार करो। अरे जैसे पता चला है ना, ए लेटरिन में गवा रहन। हाँ, धुन्नी लाल एक ठो बड़ा से सुतरी बम फेंक दे। हाँ, बहुत चोटाहिल होइ गन, झगड़ा करत रहन। गजोधर बाप बेटवा इनका बहिष्कार कर देहन। कहन तोहरे करनी के फल मिला बाटे, अब तू निकल जा हियाँ तो नहीं ठीक होई ना। हाँ, कहन आज के बाद हमरे घरे जिन आया। हाँ, तू बहुत ज्ञान पेला था। बहुत सही, चाहे जौन रिश्तेदार हो, चाहे जैसे होए। हाँ, अगर जे अपने त्योहार पे ज्ञान पेले, हाँ, तो ओका बहिष्कार करो। दीपावली तो बीत गई, अब होली पे केहू ज्ञान पेले, तब ओका पेला जाए। हाँ, चाहे जौन हो जाए। हमरे लोग के त्योहारवा पे ज्ञान पेले आवत हैं ससुरन सारन। ना ठीक कहो, जे ज्ञान पेली, ओका पेला जाए जम के, हाँ, चाहे जौन हो जाए। हमरे लोग के त्योहार में पानी बचाओ, ये करो, प्रदूषण बचाओ, 4 साल से युद्ध चलत बाटे विदेशन में तो नहीं, हाँ, 1500-1500 टन के, 100-100 टन के बम फोड़ात बा, तब नाही प्रदूषण, तब नाही बर्फ पिघल जात बाटे ग्लेशियर, हाँ, तब नाही ग्लोबल वार्मिंग होत बाटे। ससुरन सारन के, हाँ, चाहे जे होई, जूता फेंक के मारो। एकदम करेक्ट।